हे चमकीला हे, का जनी का करत रहथिन, 4 महीना होइ गए, किराया नाहीं दीन। रहे बिना देखत रोज मुर्गा मछरी खइहीं। हे चमकीला पतरका, उतरा नीचे। हे भगवान हो, सुनात नाहीं बे का? अब ना सुनाए। आवत ही। हाँ, जल्दी आवा। का हमारे का करत रहो, कब से चिल्लात है, सुनात नाहीं का? आज हमरे बाटेन ना एक मारे। अरे तो तोहरे बाटेन तो सज सवार के बाटेन तो जा भड़वा ले आवा। भड़वा देबी ना, नाहीं बाटेन। मलकिन, बादे में दइ देबै। बादे में नाहीं, हमें आजे चाहे, हम जात रहे बजारे। हमरे लगे बाटबै नाहीं कि अब ओकरे लगे बा या। इतना ठाट बाट करे बिना बाटा या वो भाड़ा देवे बिना नाहीं बे तो होई। तब उनसे मांगा ना, हमसे मांगा तो के था। हाँ तो जा तू अपने मलकियार से कहि के लइ आवा, हम जाब का मलकियार के लगे तोहरे लियावे? अब जाई हम भाड़ा वसूले ऊपर चढ़ी, रूम लेवे के भवत आऊ गिड़गिड़ाई, गजब कहू कि दे दे, दे दे। तोहरे सस भाड़ौती हमरे ना 50 टा आवत रहन, समझू? मार पुलिस, दरोगा, बैंक वाला, मैनेजर, सब बड़े बड़े लोग आवत रहन, हेरत रहन, मांगत रहन। तोहे दे दे तोहरे मजबूरी पे। सज सवर के खड़ी हैं चोट्टिनियन की नहीं, भाड़ा लेवे बिना हमें पटवत हैं, इनके भतारे के लगे हम जाई। अउ संडसिया काहे के नाहीं साफ करत जातू? तीनों जनी जाथू ना उही में। तुहू तो जाथू, तुहू साफ करा और सब साफ करे का, हम ही नहीं क्या खाली? अरे तो हम संडास साफ करब, तू सबे उम्मे जाथू तो हम जाई साफ करे? मतलब जवाब करत हऊ, तब रूम खाली कर दे, काम करा। बाप रे बाप, ई तो हमहिन के कहत हन, संडास साफ करे वाली बनाए हन हमहिन। लेकिन मलकिन, तुहू से जाथू। तो जबान लड़ावे के बात ना, आजे के आज रूम खाली कर दे, हमरे बहुत हन भरावती। जा ऊपर से लेके आवा भाड़ा। ठीक बा मलकिन। हम चढ़े ना जाबे। बाप रे बाप, ई तो जबान लड़ावत हन कई चीज झारे से। इनका हम बहुत जल्दी खाली करवाई थे ना, मचक्का चढ़ के जात हन। न लादी पोछे, न किचन बटोरे, न कुछ। और देखा तो साफ सफाई ना, मार गंदगी करे हन। सीढ़ी पर से रोज जइहीं, चढ़िहीं, उतरिहीं। सीढ़ी पे झाड़ू कभौ ना लगावत जातिन। ऐसा द कहाँ दौड़ी आवत हन। हे मलकिन, उ एहरिये भाभी से पूछे, कहीं तोहरे हिये रूम खाली बा? हमरे हिये रूम नाहीं खाली बाटे। एक तो हमार खुदे जीव जरत, उही में तोहूँ आइ गयो। का भा मलकिन? कोई लेना आवे। अरे देहे है दो तीन जनी के भाड़े पे, देखत हूँ मार गंदगी फैलाए के रखे हैं, न टाइम पे भाड़ा दे, न भटियारा। वही हाल बा, दे के का फायदा? हमें जे टाइम पे भाड़ा दे, वही देब रूम। अरे मलकिन, हमई दे दे ना, हम सबे भाड़ा किराया टाइम पे देब, साफ सफाइयो करबई। इतना ही नाहीं मलकिन, अगर तोहरे हिये काम होए, झाड़ू पोछा, बर्तन उर्तन माजे के बताऊ हो, हम सबे कई लेबई। चला ठीक बा, अइसन बात, एक रूम ऊपर बा, नीचे नाहीं खाली बा, नीचे हम सबे रहित है। नीचे नाहीं खाली बा? नहीं, नीचे हम सबे पूरा में रहित है। और ऊपर बा एक कमरा, और एक मिली आइबे, बहुत झगड़ाऊ बा बाजू में, रह लेबू ओकरे सामने? अपने अपने से मतलब रखब बिटिये, काहे ना हम सबे रह लेब कि नाहीं? पत्थर की चिमिरखी है, लेकिन बहुत झगड़ा करत है। तो झगड़ा करी, हम सबे का पड़ी बोन सी, वो अपने रही, हम अपने। हमसे लड़ाई लाग तो। अब संडास बहरे बाटे, तीनों जने एक ही घर में जात हन। ओमे हमही कहता इंसाफ करे के, इनका जबान लड़ाता है। का? तब ओकरे लाज लागत है, को कोने। अच्छा, घर के मलकिन संडास साफ करी, ओनहु गजब बाटे। नहीं, हम पहले बताइ देते, रूम देस पहले देखा, तीनों जनी रहबू, ओसरी लगा लेत जाऊ, पारी परवा, हफ्ते हफ्ते में साफ करत जाऊ, तब तो रूम देब रेंट पे, नहीं ना देबै। केतना भड़वा लेबू मलकिन? 4000। और का, 1500 में, 2000 में मिलत हो तो जा ले ले, तोहे सस हमरे घरे बहुत आवत हन। मलकिन, देख ला अगर और कुछ कम हो जाए। नाही, हम कम ना करब, कम कई बहुत पछतान है ई सबके। दे दे, हमार खाली पड़ा रहे तबो चले। लेके हो तो बतावा, नहीं तो जा। जाए दे मलकिन, जब 4000 कहत हऊ तब हम सब जात ही। हाँ तो रह दे, जिन ला। आवा, अच्छा 2000 में ले लूँ। जाए दे, ऐसे बढ़िया चला जाए, खाली बाटे, का करब रख के। गर्ज परे पे ना मजबूरी का? फायदा उठावत हिन। कहत हई एक ठे खाली बा, छोटवार बा थोड़ा, 2000 भाड़ा दे दू। चला ठीक बा मलकिन, तब बढ़िया अब ऐसे कम ना करबै। नहीं, 2000 ठीक बाटे। और मैं टाइम पे भाड़ा चाहे, और बाथरूम हफ्ते हफ्ते साफ करत जाऊ दोनों जनी, और सीढ़ी जवन बा जीना पूरा बटोरत जाऊ पारी परवा। हे बिटिया, आज ही झोला बैग लेके अउबै, तू पूरा सीढ़ी पोछ ना आऊ ना। हाँ, और शिकायत का मौका जिन देहू मलकिन के। ठीक बा। और मलकिन, अगर तोहरे हियाँ काम वाम होय बताऊ। हाँ, काम तो बटबे की है करे के। तब तो भड़वा पट जाए। नाही, भड़वा काहे के पट जाए? हम पगार देब ना 500 रुपये महीना, बर्तन माजे के, लादी पोछे के, खाना बनवाए वाली हमार दूसर बाई आवत है। अब जा, दिमाग मत खराब करा, एक तो हमार डोका पहिले से खराब बा। डोका खात जात ही नाहीं कि जितना ये सबे पैसा न देही, 2000 रुपया महीने के, उतना तो हमार दिमाग खराब कइ दे हैं। एक ई कट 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 के जीव बिबाए बा, एक ई तब से पहुँच गए ना, आजै संजोग रहा। अब इनका खाली करवाओ बहुत जल्दी, घबरात काहे खाइन। ए पतोहू, 12 दाएँ बोलावत है, पता नाहीं का करत है। का चिल्लात हो? चिल्लात है, भड़वा मिला? भड़वा का मिले? एक जनी के बोलाए है, डपटे हैं, डेरवाए हैं, तब कहत हैं, "जा हमरे मनसेधू से माँगा।" अब उनके मनसेधू आज छुट्टी रहा, तबे कहे हैं। आ जाए दे तू, ओइसे चिल्ला के डेरवाए रही थे, तोहार रूम इतना निहार बा, बत्ती उत्ती जलत है, को केहू लेतै? बात ना। 2-2 हजार में कहि के हम कैसे पटाए दे दे, नाहीं तोहार रूम 1500 ला नाहीं बा। यह जान ला, भले ज्यादा जिन चिल्ला। नाहीं। हम तो खुदे डेरवाए रहे थे। अरे भले करत हो कि। हाँ, अब एक जनी आज आए रहिन हैं, उन्हें कहे 4000 तो कहिन नाहीं, तब जात है। तब हम कहे ले ला, अच्छा 2000 में दे देबे। ऊपर खाली बिना लकड़िया फकड़िया निकरवाए के उहो दे देबे। हाँ, 2000 भाड़ा तो आए। अरे भाड़ा तो मिला वैसे भी अपन दाल नून चले, का करे के बा? तब का? हाँ। भले दे दे बगदाई के। और देत नाहीं वो टाइम पे भाड़ा। हाँ, और टाइटे रहू, भाड़ा लिहा की हो। टाइटे है तबे दे देता है। हाँ, भाड़ा और पहिना थिन, ओढ़ा थिन इतना, हमसे बढ़िया तो वही रहा थिन। वही रहा थिन। लेकिन भाड़ा देवे बिना नाहीं तो वही जना थिन। अरे मोरे बापा रे। मालकिन के नाहीं वही जना थिन, लेकिन भाड़ा देवे के टाइम पे नाहीं भाड़ा देवे बदे नाहीं उ रहथिन। चला, टाइट वही हम कहे हैं। टाइट रहा करबू ना, तो भाड़ा ले लेवा करा महीने महीने। छोड़ू जिन। नहीं, ढेर को होइ जाए ना, तो देवे में भारी पड़े उनके सबके। ए मालकिन, चबिया दा। पर एक जनी और आई गइन। चल। और उनसे पहले कह दे है, संडास साफ करे के और वो सीढ़ी जीना बटोरे के और घर हाँ, बड़ा गंदगी रहत, हमार गन्हात रहत है। जा, चबिया उबिया दे दे तब। कहे हैं कि संझल देब भाड़ा, ले लूहो आई ही त। अच्छा। और पूरा 2000 लिहो पतरका से। अच्छा, अच्छा। हाँ, न देही त हमें बताओ, कम करी। ठीक बाटे, पतरका से हम ले लेबै की। भाड़ा मिला करे, दाल नून तेल त चले, खर्चा त चले हमार सबके। कादे सरो बिटियो त इते छुछमाछर भई है। का करी, तसला ओजन बाउरी कैसन बल्टिया सल्टिया गन्हवाए रहा तू हरदम। अरे, ई बल्टिया टट्टिया वाला है, जो संडसिया में रहा। कपड़ा पे रख ले तू ना, छुआए जा तू निचवा रच के करे। निचवा करत ही माई, बड़ी आऊ है। नहाए धोए हो तब? सुन न, हुमई संडसिया में बल्टिया धरा रहा, आखिर खरीदत तो 100 रुपये किहूँ लागे, उठाए लिया है। और हे कहाँ से ले रहू, चोराए रहू? बताए जिन, पड़ोसन वाली भाभी के रहा, अब त रूम बदल दे, अब का जनही का कहाँ कहाँ हम हेरही गली गली। ए बिटिया रे, एक काम करे, ए कहत रहिन ना संडास उंडास साफ करे के, तनी तई साफ कई दे रगड़ के। हम ना साफ करू संडास, तू साफ करू, अपन ठाने हऊ है। अच्छा, वही तो खूब रगड़त रहू है, बेलचा लई ले बड़ा के। कहत रहू मम्मी हार्पिक मंगाई दे मलकिन से, रगड़ब, कुल पियर पियर सड़ा रहू, रगड़ रगड़ साफ कई देत रहू, यही ना करबू? एक दिन गए है जो साफ कई दी। हाँ, गए है। अबई नाई गऊ तो जाबू तऊ ना चमकाए रहू बिटिया। इनाई के ऊपर ला छिट्टा मार दी वही कि नहीं है, अच्छे से रखू। हाँ। हाँ, अब कायदे से रहू, अब भैंस चल लाबू तो मलकिन जान जाई हम सब चोट्टी नहीं। हाँ, रहा जाई 1 महीना भाड़ा देब, 2-3 महीना कुआदा का कैसे दूसर बदल लेब, उहू 6 महीना के बाकी कई खाई है ई। हाँ। कि नहीं? और जब पकड़ाबू? आए घंटा पकड़ाबै, चुप रहा माई। कहाँ पकड़ाब? जब पकड़ाबू ना, त न बोली निकले। पकड़ाब ओकड़ाब ना, 6 महीना के मैं रोके हई, इहू जब उबियाई जही, कहीं खाली कई दी, इहू खाली कई देब। हवा देखा बा, तार पापा उ आई गयन, जल्दी जल्दी चलई बा। पापा आई गयन। बनरी उ आई गई, पहले चलम। ए मलकिन, आवत है मलकिन, आओ। चाबिये मांग ले, जल्दी से चली, देखी। पकड़, पकड़, मलकिन। आई जात गऊ। मलकिन, चबिया दा ऊपर आके। जात हऊ, मछरी मारे जात हऊ का, गठरा मोटरा ले? बाप रे बाप, टेम्पो उम्पो ना लियाई हऊ का? आ, देखा खड़ी बा। अच्छा देखा, लड़के फड़के लेके रहू, हुरुन जिन मचू। वही तो लड़के छते पे कूदही, उड़ी मरही, ती कुल हमें चल्लाई, आवाज दही। ज्यादा लड़के नाई हन, ई बाटा, ई दुई मिली और हइन, एक लड़के अब बस। आ एक बेटवा हवा तो दुआरे टहरत, एक बा बैठे बा, ई बे अब वहाँ तीन ठे लेके आए हऊ। अरे उ हमार ना, हमरे देवरनिया का संग है रहत, पढ़त नहीं मछरी शहर में। ए अम्मी, कुल्लू के नहीं लेके आएगा, छोड़ दे। कुल्लू के ना लिए, चुप रहो भाई, हल्ला जिन कर, कहीं ढेर लड़किया बा, इनका थोड़ा बताई, छह सात लड़किया बा हमरे, चुप रहो। दा, दा मलकिन चबिया। अब एग्रीमेंट बनवाए दे है, कागज धरे हो ना, ये 11 महीने के बाद, एकरे बाद ना, एकरे बाद दूसर हमार भरौती आई, खाली कइ दू। ठीक बा। हाँ, और टाइम पे भाड़ा पहुँच जाए चाहे घरे। ठीक बा मलकिन। हाँ। यही महीना के एडवांस ही दे दी क्या? हाँ, एडवांस ही दे देबू तब ठीक है रे। चल अब हाँ बिटिया से भेजी थे। हाँ। बक्सवा खोली। एक महीने के देबे करबू त मऊ जानता ही, एक महीने के दे के एकरे बाद 2 महीने होइ जाए, तब सब झुलावे लागत है प्यार से बोल बोल के। चला मलकिन, दे देबे, जा आराम करा तू। हमार बूढ़ा जइही ना, पठाउब तो नहीं दे दू भाड़ा। ठीक बाटई। हम जाई तो इतना ही घरे में से। हे बिट्टी रे, का? अबहीं जिन हल्ला कर, एक महीना के इन्हें दे देता ही एडवांस में, खुश होइ जइही, बड़ा नीक भरौती आए। ओकरे बाद जैसे वहीं झुलाई चली आए, वैसे यूं झुलाई देब। अरे, कहा तो एक महीने के दे देबे, जौन कुल चोराए हो लुटाई देबो। चुप रह तू, तू तो और हमार बेइज्जती करावे पे लाग रहा है, तो चोराए हो लुटाई देबू। तब से इहूँ अरोसिन परोसिन त रहबे करिही। हाँ। तोका भेज देब टीवी देखे जाए, परसे का कह दे ना, हाँ, ताली दे। मजा आ जाए। हाँ, उनके लड़किन उड़किन के देखे, अगर बड़वार रही, पायल ओयल पहिने रही, एक गोड़े खोल ले। एक और कहाँ मिले? अरे, एक घंटा बेचब ओका, बेच के भाड़ा देबै। अच्छा, हमें ही देबू। नहीं। पहिने भी दा। और सामने ना एकदम पतिव्रता बना जाए, जैसे हम सबे चोट्टिन हबै नाई की। और आड़े आड़े गायब कर देबा। जहाँ देखाऊ पंखवा देखे है। हाँ। कबाड़ वाला आए उठा के दे दे, बेचाए के आए। तब का पता तो ना चले और पकड़ाए कबाड़ वाला। और ये देखा, कैमरा नाई लागबै मन। यहाँ गड़बड़ मचाए हद गऊ हो। आज वैसे। ऊपर चल। हे, पहले की बात सुना, इतना जिन खाओ, नहीं कहीं से भी बहुत भक्खर है। हे, भात खाबू, खात हुए इतना। अरे बिटिया, चला। खाब त आपन खाब, जना इनकर खाबई। हाँ, चला, आवा। आवा, ऊपर आवा। हल्ला मचावे के जरूरत ना है बे। इतना और पक पकाई ना आवता है मलकिन आओ। चिंता जिन करा भूजब। बिट्टी रे, सोचत ही ने अंदरवा केहू बाटिन भड़ोतरी, उनका बोलाई, अउ आज खाए के हेरई खाई लेवा जाए मांग मांग के। अब इतने जल्दी बनौबू का, सब्जी उब्जी बटबई नाई की है। हे अम्मी, हे सैंडलिया चोराई ली का, हमरे बटबो नाई करा। चोराई ले, लेकिन अब कैसे चोरौबे? किता में? ए में। डाल ले। और एक ना दिखत है, मिली के बा। डाल, डाल। केहू बा हो बहिन? ए मेरे कुल्लुआ है ना, उहू चोरवा। का भा? अच्छा, तू ही रहत हू का, छोटका? हाँ। अच्छा, हमहू नहीं आए हैं आज। तहू रहबू का? हाँ, अबहीं हमहू रहबई। देखा, अब हमहू भड़ोतरी, तोहू भड़ोतरी, मिलजुल के रहबू त अच्छा रहे। कबहू तोहरे नून तेल घटे, हम कामे आउब, कबहू हमरे घटे, तू कामे आउबू। हाँ, सही कहा, तो हमसे मिला जाए। हाँ, थोड़ा उ जौन मलकिन हइन न, थोड़ा अलग हइन न। और कौन है, हमसे सवेरे भाड़ा मांगत रहे, कहे भाड़ा दे, हम कहे बादे में लइ लूहू। झगड़ा कासेन कासेन, जा संडास साफ करा। अब बताओ, सब लोग हगत हू, तू हगत हू, अब पूरा जौन भाड़ा देन वो से हगत हन, ओनहु से साफ करे चाहे न। इतना ही ना, तोहे का बताई, हम जैसे ही आए और कौनो मलकिन हइन, पहले अपने घरे के बारे में बताई, रूल बताई, रेगुलेशन बताई। ए का कहीं जानतू? हाँ? हला ला चाबी और बाथरूम साफ कर दू। अरे मोरे माई रे, पहले रूम दे जा, पहले जा संडास ये साफ कर दे। बड़ी किचकिच करत हिन हो सेठाइन। हमें कहते हैं राय खोए रहा ना, खाली कर दे। हे बहिन हो, अगर खाली करू कतऊ और देखू ना, त हमहू के बताऊ कि नाई बिट्टी। हाँ। चल अब हमहू सब वहीं रहब। ठीक बा, अपने पति से कह देब, कहूँ और रूम ले लेही। कतऊ और देखी ही, दू ठे देखू। हाँ। एक तू अपना देख लू, एक हमें देख लिहू। हाँ, दुई ठे रहे, वही में रहा, दुई ठे रहे, एक में हमरा घर में, एक में तू। हाँ, अच्छा रहे ना, मिलजुल के अपन रहा जाए। देखा, हम बहुत अच्छी है, हमें किच किच पसंद ना, बहुत सादा सिंपल रहे वाली है। और हमार बिटिया हइन, पढ़त लिखत हइन, बहुत अच्छी हइन। हमार बिटियन केहू के सोना चीज धरा रहे, माटी समझत हिन न बिटिया। हाँ। जानत ही चुट्टी नहीं, लेकिन ऐसे कहइ के पड़त है। ए मेरे बहुत पहिने ओहिने हैं, चुराई ली का? चुप, अबे ना। ए छोटका, का कहत है? ऊ गजनी काउ कहत है, कुछ बनाबा? हाँ, बनाए है ना। काउ बनाबा? छोला। छोला? छोला और चावल। अच्छा, ए छोटका, तोहे नेवर ना लागे त रच के कटोरी में दीहू, जानत हऊ, आज ही आए, अब कैसे बनई, तोहे सोचा। अब गैस चूल्हा कुछ सेट करे के पड़े, तब न बनउबे कि नाई बेटी? ठीक बा, तब दे देब, खाई ले जाओ दुनो जने। हाँ। और फिर संझा की ने बनवा जाए संग है। हाँ, नहीं हम बनाई लेबै संझा की, और या त हम दई देब दू ठा आलू, हमरा मिले के तो हम बनाई देहू। ठीक बा, तब बनाई देबै। हाँ, और का। अपन मिलजुल के रहत जब त अच्छा लागे ना। हाँ, तबे जाबू रूमवा साफ करबू, बहुत गंदा बा ओमे। गंदा बा? त और का ना, ऐसे कुल माटी ओटी, झाला पाला कुल लाग बा। हम आए रहे, इतना गंदा नहीं करे रहे, साफ करत करत हम थक ही गए। अच्छा। हे अम्मी। कवन रूमवा है ये? हाँ, बहुत गंदा बा। एकरे ऊपर वो बे रूम बा हो? पता नाहीं, एक ही रूम में देखात है। आ, देखात सीढ़ी वाला है का लागत? हाँ, ई सीढ़ी वाला हो, ई वाला। दुइये तल्ला घर है बे ना? हाँ, ई वाला हम ले आई ने। उहाउ? हाँ। अच्छा। तबे ढेर किराया मांगत ही ने। कितना तोहार लागत है, 3000 कि 4000? 4000। अच्छा। तोसी कितना लेन बहन? का कहत हईन? अब न बताओ, हमारे तो 2000 में रूम दे हईन, हाँ। और देब तो झगड़ा हो जाए। हमहू के दीन है 3500 में। महंगाई पड़ा। तोहार तो देखा कितना बड़ा बा। ए बहन, रुमवा तनी झांकी। हाँ, ये बेटी पकड़। या। अरे, ए बिट्टी, जा देखि आओ। जो कुछ जो झटक झटक दे, जो, जो। जा देखि आओ, चाची के रुमवा देख कैसन बा, जो अंदरवा से। हाँ, देख ले, बहुत बढ़िया बा। देख ला। और बतावा हाल चाल? ठीक बा। देख लियो बिट्टी निक के। ऐसे ही अपना होए। और बतावा, कई लड़कियां हैं तोरे? दुई ठे। दुई ठे लड़कियां हैं? हाँ। हमरे बहिन छह ठे, चार ठे बिटिया हैं, दू ठे बेटवा, एक ठे देवर एक बा। हाँ मम्मी, नीक बा। नीक बा ना? हाँ। ठीक बा, त मम्मा जाते काम धंधा कई लेवे, बहुत काम बा हमें। अरे बैठे छोटका, काम तो हमार बिटियवा कराई ले ना। देखा, हमका तू अपना ही समझू, हमरे बिटियो का आपन बिटिया समझू। बोलउबू चाहे जवन काम कहबू, खूब निक साफ कई दे, मतलब पोछा ओछा लगवाबू। अच्छा, तब बिट्टी ने खाना दे देते, खाई ले, ओकरे बाद चला काम करवाए संगे। हाँ, हाँ। ना? हाँ। तब हमारे लड़की ना बड़कावत होई, ना उसे खाना देबै। चला, कौनो बात नहीं, दे दिया जाए। त जा, तब अपन काम धाम कई ले। हाँ, जाता ही कपड़ा मजे धरब, कचारे बदे हम जाता ही, तब जा अपन तू रूम साफ कई ले। के मनसेधू सोवा बा? उमा मनसेधू हन है। अच्छा। आज ड्यूटी नाई गन ना, आज थक गन। तब हम कही के सोवा बा, केहू और का? अच्छा जा तू, तब हम जाई काम। ठीक बा, जा हम जात ही। जात ही है, अपन ख्याल रखो। अम्मी रे, जानते हैं कि पर्स चुराए हैं। अरे बिटिया, ताई तो यार गजब बाटे। अरे का तो काम कराए ले, पोछा मार दहु। अपने काम खुदे होए मत। हे यार, देखा प्रेगा न्यूज धरे हैं, वो चेक करत हिन। हाँ। रखा हो का? तू तो और ढूंढत रहत हो। एकर तो जरूरत हमका बाटई। हाँ, एक और हो गुने। 10 ठे पे हुआ ये फैलाए हाउ है। बिटिया तहूँ अपने माई कैसे बोलत है? तो का करी? चुराई ले। उम्मा चुराऊ, हम कहाँ चुराई ले? गठरी, ए, चाबी पकड़। ना, हेरुआवा जिन चाबियो नहीं, तब हम मालकिन कुछ अंदर भर। अरे भरत है। सुन, जब आए इनकर काम करावे ने, एक बर्तन धोए, चार चम्मच चुराए। हऊ चौमिनिया वाला चम्मच हो त अपने एक्कौ ना आइबे, ऊ चोराए। हाँ। हाँ। और हे, आवत की रुमवा खाली करत की पड़ोसन वाली खियस जौन चोराए रहे कथरिया, लियाई है कि नाई? लागत भुलाई गे। भुलाई गे हबो तोहे कुछ करम माई, कथरी गुदरी चोराए रहे, छते डाले रहे, उतार ले रहे, त उह, और पापा कच्छवा? कच्छवा हम ना जानित। उड़ के का छतई पे से उतारू नाई? हम ना जानित कुल। हे बात आऊ, या। हाँ, तो बात आऊ ना। चल। चला। इनकरे यहाँ आए चोरावा के ना। हाँ, सैंडलिया लेहियो? लेहे तही, हाँ, खाबू का? हाँ, खाई, जब खाई वाला सामान रहता चला, अपने कमरा में साफ सफाई करी। जल्दी। आवा, वही रहा। चल थई बहिन। ठीक बा। हे बिट्टी, आई चाची से बत्ती मांग लिया होता। का हवई हला? इहाँ निहारे में देखातो तो नाई हाउ है। बत्ती सत्ती नाई बेन करे हियाँ, तब आई त सस्ते में रूम वही देता ही ना। तब का? और ये देखा, तू इहाँ ना डोलू ओलू जिन, हमें कचर देबू भैंसे साऊ। और तो हम इतनी पतिल है। गजब तू बोलत हू बहिनी। हमार अखिए चन्हराई गई बा। बहुत अनियार बा। चल जाए दे, एक बत्ती मांग लिया चाची से। जाते मांग के लिया, देखी हाँ। देथिन कि ना आई। हाँ, कहीं अउतई मान मांगाई ले आगे। हाँ। हे, सब्जियो मांग लिया कटोरिया में। कह दे, कहाँ हम रोटिये बनाउब, सब्जिये मांग लिया, दू तीन रोटियो मांग लिया है। आ कहीं बिटिया ले ले, ला जाए जिन। ठीक बा, हाँ, जो और ये लिया चटाचट खावा जाए। ए मम्मा करी बहुत होई है ना। हाँ रे, हाँ देख, कुल जाला लाग बाबा, देख। हाँ। कुल ऊपरा ऊपरा जाला झारे के पड़े। एक काम करी का, चल चाचा कोरी बैठ जाए कुछ देर। अब अम्मी रे, हमरे गोड़म में कनिका चट्टा से बोला है, लागत ही कोला है बका, लड़कन हगे हन। पागल है का रे? का? बिलार सिलार हगे हुई। छी, बिलारे का हगत और बेस्सा रहत है। का चट्ट से पड़ गए तो गोड़ और बचाए रहे चाहे ना। का करी? गोड़वा का ऊपर लेके घूमी। सुन, चल चाची के लगे बैठा जाए, पंखा उंखा उनकरे रूम में बा, चलावा जाए, ऐश करा जाए, ओकरे बाद चाची के बहकाए के लियाई आवा जाए, नहीं साफ करवावा जाए। चल, चल, चल। लैलू लौचा साफ कर दे, चला। चला, खानवा वहीं खाइ लेवा जाए ने। हाँ, खाना तो खा लेबू। सुन ना, हम तोका धीरे से कहब, एक रोटी हमरे नाव नाई देला जाए जिन। हाँ। काहे के को कहीं त हम कह देब, "नाही बहिन, ना लेब।" फिर ओकरे बाद तै कहे, "ले मम्मी, ले," जबरी नाई दे ना। हाँ। चल, चल। आ बैठा। अरे हाँ छोटका, हम त खुदे तोहरे लगे आवत रहे। छोटका। हाँ? बत्ती नाई रहा का? नहीं, बत्ती नाई रहा, तो है मोबाइल दे। ला, चला अच्छा करू दे, बड़ा अन्हियार बा घरा में। हाँ, त और का करी, लाइट वाइट लगवाई दे। कहबई नहीं त लगवाउब का करब, तोहरे एक्स्ट्रा लाइट नाइन छोटका। नहीं। होतई त लई लेती। चला जाए दे, मलकिन से कहब आखिर भाड़ा लेई। तो कहाँ गन तोहरे ओ? लेटरिन करैया हन। उन सबे हग हग भरे रहे और हम चली साफ करे। हरदम ही जात रहत हन। जाए दे बिटिया, मजबूरी का करबू? अम्मी रे। फ्री में त रहबो करब हम तू, चुप रहो, शंका जी। पै सुन, ऐसे मंगबे बतिये न देही, झटकबे न तब मिले। तई बाटे न। ए छोटका हो। हाँ। और हाल चाल ठीक बा? हाँ, और हाल चाल ठीक बा। छोटका, तोहई आपन समझ के एक बात कही। हाँ, कहा। देखा, काहे हमरे ना घर दुआर बहुत बाटइ है, जहाँ हमार बियाह भवा बा, इतना बड़ा बड़ा बंगला बाटइ, चार चार तल्ला घर बा, खेती बा 4-5 बिगहा, गोरू भैंस, चार चार ठी भैंस लागत हिन, तबेला पे जात है। यादव हई न हम। हाँ, त हमरे हियाँ यादव में पहिले हमरे बुढ़ऊ क तबेला रहा बम्बइयो में, सबका खूब बड़वार आदमी हम सबे हई। लेकिन का करबू, सास ससुर देवरानी जेठानी से मजबूर, देवरान जेठान नगद नाई हन, कुकुरिये रो लड़त हिन। तबही हम आपन बिटिया भतार लेके बहरे रहित है। तोहई से नाई पूछती? नाई पूछतीन तबही न छोटका, हमेशा झगड़ा होत रहत है हर एक चीज। तू देखा, दूसर होई के आपन नाई हो, तबो दीदी दीदी करत हू, ओसे भी कबहू दीदी नाई कहिन हमें, मोटकी मोटकी बोलावई। अरे मोरे माई रे। ऐसन हइन ओ सभी। जवन तहार देवरान है। अब देखा, तू कितनी अच्छी हऊ, ऐसे कहब तबही त मिले। हाँ। तू कितनी अच्छी हऊ, देखउ में सुंदर लागत हू, तोहऊ लागत बड़ेन घरे क हऊ, काहे के कि मंगलसूत्र काने में हर एक चीज टिप टाप हऊ, लागत नाई किराए पे हऊ। ई रूमवा खरीदवइया हऊ का? नाही, किराया पर ही है। त लेबू का एका बाद में? हाँ, लेबै ना। अच्छा, खरीदबू? हाँ। मलकिन कहई भाड़ा देइ नाई पावत हइन, खरीदी ही माई। फेंकत हइन और बड़ी बड़ी। लागत पैसा वाली है। घंटा पैसा वाली है। तोहरे के नहीं है, सब थोड़ी ना हम मंगता। हे भगवान। छोटका हो? हाँ दीदी। हाँ, भूख लाग रहा, बनाए ना आयु है। अच्छा, लियाई, खाबू? समझ त गऊ, लिहे आवा। ठीक बा, लियात है, बैठी रहा। हाँ, बिट्टी रे, जब तक खाए लगे ना, तोका कहब हमरे ढकेल दे धीरे से। हला दीदी, खाना। अरे मोरे माई वाह, छोला बनाब सही में, त कहीं मजाक करता हूँ। तोहरी के नहीं, ये सब ना मजाक नाई कह रहा। ए बिट्टी, तू खाबे, तई जाए, तई का खाबे? का रे अम्मी, काले से खियाए नाई है एक कौर, और कहा था कि तई ना खाबे, तही ढकेलबे। हे बिट्टी, तोहऊ खाई लेला। तू खाऊ छोटका? हाँ, हम खाए पिए जावा कर। और संझा के ने कुछ अगर हम बनाउब त हमरे ओरिया आउ खाए लेहू। ठीक बा। ओइसे बनाऊ बनाए नहीं कोरी फिनाऊ। हाँ, तू तो ललचाई हबे क्या? आज संझा के ने, अरे, मुर्गा बनइबे। तू? हाँ। हमरा बढ़ाई दू छोटका। ठीक बा, बढ़ाई देबै। बहुत तेज खाई था मुर्गा। अच्छा। अरे। हमरे मन से दुआ के एक पीस दू, जूस खाई लेऊ। पापा इतना खाते ना रे त। चला कटोरा भर के भेजवाई देबै, खा अरे वाह छोटका, अच्छी हऊ तू कितना ना। पड़ोसी रहे त तोहरी की नाई। तब ठीक बा, है संझा के हम बनाऊ। हाँ, कहबू त रोटी वोटी पोई देब, उहे पिसना नान मंगावे के पड़े। हमरे बा पिसना। चला तब तू पोई दू, खोरे। हम ना खाबै, खाऊ ही अपन। तब का कहत रहू है? ठुस तो ना, कहत रहू है, न खाबे त एक रोटी और दे दे, खातू ना, हम कहाँ खाते ही है। और ये? हे छोटका, हाँ? हम खा लेते हैं, मेरे बेटी के दूसरे प्लेट में दे दू ना। ठीक बाई, खा ली हिन दे देबै ना। इनके काम हम ना खाबे। ओ, मुर्गा के हड्डी चबाथिन। के खाए इनके काहे में? और देख ना, या गाढ़ के लिपस्टिक लगाए तो वही में खाए जात है, दीदी? चुप रह, चुप कर, खाए जा। तार बिटियो केतना लड़त है तोसी। ए लड़त हिन त हम ना लड़ी? लड़ब ना, प्यार है उ। हाँ, जुल्फी कटाए है उ। केका देखावा तू, पापा के नाई? चुप रहा। चुप रहा। चुप रहा, खा दे। चार जनी और बाहर वहाँ हैं, दीदी, नीक बा? बहुत नीक बा, और बा? हाँ, बा थोड़ का। थोड़ा ही बता, जाए दे। ए चाची। लड़कियों 9 बजे धरे हैं। ए चाची, अगर पूछबू ना तो कुल लाई ले, चुप रहा। का करी, हमें नहीं दे तो का कहब ने? अरे तोहे दई देब, खाई लियो थोड़ के, का भा, तोहार त अम्मी आई हैं। अम्मी है इनकी भैंस। खा, खा। चुप रहा। चाची, तू चुप रह, नहीं तो वह इनके अंटा की जाए। हे छोटका। हाँ। कैसे चौरा रहा है? कैसे 50 रुपये किलो। अच्छा। कोटे वाला हमसे नाहीं खाइत ना। हाँ, तो हमें दे देवा करा ना। हमसे पतिरका खाइत है। कोटा पाउतू नाई? पाइत है। अच्छा, त हमें दे देवा करा ना, तू सब नाई खातू त। तब ठीक बा, थोड़ के दे देवा करा, बनाई ले जाऊ। हाँ। अम्मी रे। कितनी अच्छी हैं, दानी हैं। जैसे इनका 2 महीने में ना भिखमंगी बनाई देत काहे? अरे अम्मी, जैसे पतील का है, वैसे चावल वो खात हैं। हाँ, पतील का। पातर बा तू, ऐसे ताकत रहा। खा तू ना, हमार पेट ना कौआता है, तोहरे ऐसा लागत कि पूरा खाए नहीं हबर हबर। ए दीदी हो, एक बात कही, हमें लागत तू खाना नाहीं खाए हो कई दिन से। बहुत बढ़िया। छोटका हो। हाँ? सबेरवा पनीर पूड़ी बनाए रहे जानू। अच्छा। लेकिन ना बिलरिया वही में लात मार देहेस। का रे अम्मी, कहाँ पनीर पूड़ी बनाए रहे? चुप, चुप रह। खियाबू ना और बक्की जाबू। हे छोटका, इहिम हमरे बिटिया के दई दू ना, लई जा, तोप के दई देब, दोबारा खाब। इहिम दई दू। हाँ, तार बिटियो खाते, मैं ना खाबे, हड्डी हमार मम्मी खाथिन। हाँ, हम तोरे के यहाँ ना आइब संझा ले, जब माँ मम्मी सोई जाए तब खाई लेबे। बिट्टी हो, काम करू, जे तार मम्मी सोई जाए ही ना, हमरे के यहाँ खाई लू। हाँ। लड़कियन के संग, हाँ। हमहू यहीं सोऊ। नहीं अम्मी, हम घरे सोई ना। इहाँ सोबू? हे छोटका, हमरे बिटियो के देखत रहा, बतियात रहा, हम तनी खाना धई घनावत ही ना, खवात माने। हाँ, जा। धई दे, बाद में दोहराऊ। हे अम्मी, हे, लागत है पिछुई संडसवा का परपराता। हाँ, बा पिछुई। आय ला, छी, छी, इनके घरे में खाए मन। हम जाते हैं अपने मम्मी संग है। अरे मोरे मायर, खाना उदा ऊपर से कहते हैं संडसी पिछुआ बा परपरात। तब जाहे त जी नहीं आऊ तब। का रे बिट्टी, तै किराई गई है, एकदम मोट मोट लूला पड़ब ले। हेरा तू। हेरा तू, मार चटाचट। सीढ़िया पे मारी चटाचट। तब का मारा, पोछा लगाई ही ने। एके पड़ोसन चाची हैं, इन्होंने बहकाए रही थे। रात की मुर्गा बनाए रहे इनके। का हो हे बहिन? का भा छोटका? अरे, तार बिटिवा हमार पर्स लई गई बा। का? पर्स हेरान बा, कहिए कि जब से तू से आए हो ना, तब से हेरान बा। का छोटका, तोहऊ गजब कहू, तोहे हम सबे चट्टिन देखाता ही। और ओकरे संगे संडिलिया नाई देखाता है हमार। तो देख ल, कतौ निचवा ऊपर हो, कुकुर उकुर उठाए ले गयो होई संडिलिया। एक काम कर, अपने बिटिया से पूछ ले। का रे बिट्टी, ते पर्स ले गई है? नाही अम्मी। खो किरिया ना ले गई है? अपने अम्मी किरी खातू ने। खाई ले, खाई ले, खाई ले। अपने अम्मी किरिया हम ना लिए है। तब का ना, हमार बिटिया ई कुल छुअत नाई। तोहे बता रहे हैं छोटका, कौनो चीज धरा रही, हमार बिटिया ओका माटी समझत है। त आखिर घरा में से केहू खाई ले गे नाई बा हमरे घरा में? छोटका, तोहे लागत का हम चोराए है? तब एक काम करे, चला हेर के दा, अपने घरे में देखावा। मतलब तू शंकात हू? त और का, चोरी पकड़ गया, समझू कि नाई? जब से मालकिन घरे में आए, तब से ऐसे मेरे संगे नाई भो। जब तू से आए हो, तब ही भवा हमार कुल काम। अब तू ही से चोराए होबू। दई दू, नाई त हम पुलिस बुलाई देबै। तो इनके पकड़ के ले जाए पुलिस, जा, हम तक तो है ले जाए। जा देख ला हमरे घरे में। हाँ, माई बेटी फुसुर फुसुर कर, तब लागत तू से चोराए ना हो। हम सबे का करे चोराई रे? हे, देख के जन कुल्लुआ खेलत खालत लइगे होय, एक दिन धरे होय, एक दिन जो उठा लियाओ। सुना, एक दिन ये आए ना हमरे घरे में, खेलत रहन, ले जन भाग गई होय ले जाए के। नाही माँ, बेटौना छोट बाटे, ये सी कुल्लुआ के जानू खेलत ओलत उठाई लइगे होय जानू। ए बिट्टी, जो देख तनी होय कतौ त लिया के दे हेर हार के। हमरे घरे में होय ओइसे ना, लेकिन मान ला लड़किया खेलत ओलत लइगे होई, तू तब पता चलिन जाए। के जान तुहू चोट्टिन, तार बिटियो चोट्टिन। चुप रह तू छोटका। हमरे हालत कुल्लुआ लइगा रहा। हाँ देखा, आ चोट्टिन पकड़ाई गई ना, तब दई देस लियाई के। अरे मार बेटौना लइगे रहे, देखा चोराए होई त तोहे देती क्या? तबे त आवा तू खाए बदे, बनाई नाई पाई ना, आई रही मांगाई। लइके जाए आपन। हाँ, जात है, अब हमरे दुआरे आऊ जिन मांगई। दत तेरी की, झगड़ा होई गया। आप रहू ना, उटुक देथिन, जान उटुक देथिन। ऐसी झगड़ा ना होई चाहत रहा, बेचारी इतना दानी रही, देखत ना रहू, देत रही, कहा, "आवा दीदी, आवा, बैठावा, ये हेर बैठाओ।" घोड़ा ऐस। बोला बहिन, देखत नाहीं रहू का? हाँ। कचर कचर। कचर कचर। त देतउ त रही, काल देखू कटोरा भर के एतना सब्जी दे रही, सबेरे उहइ खाए हमइ से कबे जब से आई है, कहाँ चूल्हा बारे है, मांग मांग ही खियस काम चलावत ही। तू चापू कि हम? तू त जना खाबइ नाहीं केहू, तब तक कहत हऊ, "मम्मी, बॉयलनेसवा दे, बॉयलनेसवा दे।" हाँ। खा तू अउ बोलबू हमइ। मान तई हम ढेर खा रहे, तो हम दुइ पीस खाए रहू। दुइ पीस नहीं खा रहे, एक पीस खा रहे, कुल्लुआ चापर चापर चापे ला, उ तक सिखाई दे, उ इतना इतना खाए बिदा। चला जाए दे, अच्छा, एक तो इसे कैसे पटा रहा है, तब से उन्हों उस बिगड़ गया। छोड़, चल जाए दे, जो घरे में बैठ। अब हमार कल जुआँ हेर दो। ढिलहिया ककवा ले करोई झाड़ ले। हाँ, हमार बरवई झर जाए। बरवई झर जाए। मेरा पिरात नाई, तोरे भरवा तो दवाई लगाई लू। और आज अपन पारी है, संडास जा बरस लइके रगड़ा। हम ना रगड़ा, जा तो हई चापे हो, इतना इतना हागे हो ना, जा रगड़ा, हम जात है खेले कूदे। ई हमरे बिटिया कि सौती केतना बोलत ह कि का करी, हाथ महतरिये जाए ना, जवन कचर कचर हम एतना दिन करे हई, उहे तिहउ सीखे। पर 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 मार बोल के धई देत ही, कुल लुवई सही बा। अपने बपवा पे गा बा, एकदम शांत होके बैठत है। मौन व्रत धारे। जो बरस लइके रगड़िया संडास। ले लू, कह देबे, खाई जाबू। वही रही त कहे, "मम्मी, हार्पिक मंगाओ, रगड़ब, पूरा साफ कई नवई चमकाई दे।" यही के त संडास साफ है बा। अब आई यू बिना झगड़ा होए छिनारी के, हम ना चाहत है झगड़ा होए, त कैसे रूम मिले अब हमें। अब चली देखी, हम ही रगड़ दे क्या। कुदाई करत आहत गऊ, छता गिरबू का हमार? ए लड़किया, हुइयाँ वा। इनकर बिटिया बहुत हुरहुंड मचत है छता पे। का मलकिन? जा अपने मम्मी के बोलाइ के लियावा ता। अच्छा, जात है। हाँ। आज संडसियो ना साफ करत गइन, दू दू जनी, तीन तीन जनी हइन, आजू बाजू वाले 17 लड़कियाँ लेके जइहीं अइहीं। अब हम गए देखे, गन्हात रहा। कही थे फिनाइल डाल के दुनू जनी धोवा करा पारी परवा। का भा मलकिन? अरे बाथरूमवा धोऊ काहे के नाहीं हो आज? मलकिन, आज एनकर पारी है धोवे के। हाँ, चाहे जेकर पारी होए, ओकर नाहीं पूछत ही। तू सुबह धोऊ काहे के नाहीं? हम सुबेरे जाए के आए त देखत है गन्हाता। का छोटका, साफ कइ दे होतू तो हईन। आखिर ओइसे जब हम नाहीं आए रहे, तब त खूब चिकनावत रहू, अउर हमरे आए तुरंते तू पटियाई चालू कइ देहू। काहे के हगबू तू धोई है? करे बेटी, तोका कह रहे हार्पिक लेके रगड़ देहे पूरा संडास, ते साफ नाहीं करे? नाहीं, हम चली गए रहे खेले कुल्लू के संग। तहिन भतरा गाड़ी ऐसे ही है ना, तबे तो। खाली हग हग छितराई गई ही, ऊपर छिट्टा चला जाए, धोबे। अच्छा, ई कुल भाषा हमरे आगे जिन बोला करा, अपन हुई, अपन भाषा अपने छत पे बोलत जावा करा। अच्छा मलकिन, ई बतावा, इनकर भतार हर 2 मिनट पे पोकई जात है संडासी में, जब देखत तब तड़ाक, तड़ाक, तड़ाक आवाज आवत है रूम में। तू जाना, वो जाना ही, पारी परवा धोवा करा, ये पटियाती ना चले। उ रही इतना दिन संडास साफ रहत रहा, और जब से तू आऊ तो लड़कियाँ आन, तब से गन्हाई गए, अब जानू, तो दे दे रूम। अम्मी रे जानत है, जब गए रहे त चली आए ना खनवा लइके, त वहीं पड़ार पड़ार बोलत रहा। और देखे ना, तो लड़के बहुत हुरुंड मचावत हन, छता गिरबू का हमार? इतना कमजोर बा छता, हमरे बिटिया के डोले गिर जाए का? इतना हल्ला मचावत हन, दोपहर को सोवाऊ ना देतन, नींद खराब करत हन। जोर जोर कूदत हो, टूटी न जाए का? हे मलकिन, टंकी में पानी ना आइन, खतम बा। टंकी पानी चढ़वाइ ला, मनइये से हमरे कहे हो तू। कह दे चालू कइ दे ने, आज कपड़ा धोवे जात रहा, टंकी में पनिये नाहीं रहा। चलाई लेवा करा। चलावे के पड़त है का? नहीं। नहीं आवत है, चलाई लेवा कर, टिल्लू चालू कर दे कर, अपन भराई जाए। अरे, करे पहिले हम जहाँ रहत रहे, वहीं तो टुल्लू अपने आप चलाई रोज सबेरे। अरे, तोहे नौकर लागन ना, अरे, तो छत पे कोकवा बंद बा, ओको घुमाबू तब तो चले। तोहे सब पनियो चलाइ के देबे हम। ए, आज बहुत बोलत हन छोटकी बिट्टी, देख। अब ये वैसे पतरका, तू भड़वा कब देबो? 2000 दे, वो बाकी बा है। कैसन बाकी रखत हूँ हरदम तू? हर महीने बाकी कइ देत हूँ। कहो मलकिन, इनसे 2000 लेत हूँ का? 4000 लेत हो से। हम चाहे जितना ले, तोहसे का मतलब? ए मलकिन, हम इनका झूठ बोले है, तू हमसे 3500 लेत हूँ, बताऊ जिन। हाँ, तब तू गुल्लत हो। उ 4000 भाड़ा देथिन, 2000 दिहिन, 2000 हाँ, तो इनका डबल रूम बा, हमार तो कोपड़ी बा, न बत्ती न कुछ। चल रे बिटिया। उन बिलार हो गए बा। ए मलकिन हो, ऐसे जब से आई हैं ना, हमार सैंडल चोराई ली ना, बैग चोराई ले हैं। तो का परचाऊ है? इतना दिन 6 महीने से आए हो तो एको चोरी भरा है कुछ? नाही, काहे कि संग हम तू सहेली सहेली रह जाए और बनाई दे खाना खाई लिहिन, ओकरे बाद खाना खा के चल देत गई। तो परचावा और बोला बोला बैठावा। जब कुछ चोरी होत हम जिम्मेदार नाहीं है, हम ना जाने। इतना दिन से रहे तोरे घर में एक्को चोरी नाहीं हुआ। ऐसा चोट्टी ना हमको चोराइ लेही। हमार बुढ़िया वैसे बा। गइन भाड़ा लेवे पठाई दे तो 2000 पाइन, लेके चली आइन, 2000 और नाहीं मांगिन। ये सबे आए हैं, जीव बिवाए हैं। गदा ये सस कुछ दिही हुई पे, इनका लड़के जीव बिवा लेही, छते पे हुरहुंड मचा हन, न सोवे दे न कुछ। ला कुल कचरा नहीं कोरी कई देता ही। जाए अपन। कहो हे मोटका माई, केस हमरे ओरी कुल कचड़ो करत हू? का तोहरे ओरी करत ही? या कुल का छितराए हऊ? हाँ, तो तोहार कचरा तोहरे ओरी न करब, ओहर सरकत। हाँ, ढकेल देबू का? ढकेल देबू का? सरका ओहर। लड़ाई देता ही नहीं। लड़ाई देता ही। तो तू मुर्गा मुर्गी खाए कुल डस्टबिन में डाले हऊ, ओकरे बाद कुकुर कुल छितराए देहन बहरे हड्डी गोड्डी। तो का करी? तो का करी, छितराई देन तो का भवा? तू खाए खाए कुल छितरावा, हम उठउबै क्या? तो का हम तो राती का कटोरी दे रहे मुर्गा खाए रहो, तू छितराए हो। तो छितराए हो। हे देखा तो उटकई करहा तो जिन देवा करा तब। तबै तोहर पूछते ना। के ना पूछतई? देवरानियन कुल भगाई दिन लात मार के। अच्छा, मतलब तोहे बताई दे आपन स्थिति, त तू ताना मारत हू। भले भगाई दिन, ऐसे लुक लुकाबू। अच्छा, लुक लुका भाड़ा पे। तू का रजिस्ट्री कराए हऊ का? तोहर भतार मनी ऑर्डर कई के रजिस्ट्री कराए लेहे बा? तोहरो भतार मनी ऑर्डर भेजेब का? मनी ऑर्डर भेजेब का? तोहरे आगे मांगई आवत है का? हाँ, तबे एक कटोरा मांगत रहू ना। त एकर मतलब तू टोकबू? काले छिनारी के 1 किलो बनाई देब, आपन लाई लिहू। हाँ, बनाई देबे। खाली खाए बदे हैं, भका भक मारे जइहीं, खाना बनउबे न करिहीं। इतना कुल जौन कूड़ा कबाड़ा कुल छितराए हऊ है, कुल डस्टबिन में डाले रहू त बहरे नाई फेंके के। हाँ, तो हमार मन चाहे जब फेंकी, धरे रहे। इनकर मन कहे तब फेंकी, हमार मन चाहे जहाँ बटोरी। हाँ, त अपने रूम में बटोरे का, अगर हमरे रूम दुआरे छिड़कत हऊ कुल। हम मलकिन बोला डटवाओ। तब तक कहीं आवा दीदी बैठे, आवा दीदी बैठे। हाँ। आज दीदी नेवर हो गइन हो। हाँ, नेवर ना हो जइही। नेवर ना हो जइही। तब तो बोला बोला चटवावत रहू। हाँ, तू ही नाहीं रहू चाटे, ये बोलाए नाहीं रहे, समझू? बोलाए नाहीं रहीन, रान परोसी रहीन, हम कहे चला बोल लई, बतियाई लेई हो, अपने से ज्यादा हईन। हाँ। तहार रान परोसी केहू खोथिन? तबे तू ना बनवाई के मारी, राशन पानी लिया के मारी, त हमरे में खाई लिहू। हाँ, हाँ। हेतना दे दू, इस मार भरी के छिरिक दिहू त। नहीं, तोहे हेतना दे दे तब खाबू। तब खाबू। ऐसे छिनारी 72 दाई इनकर भतार जाए हगे, संडास ढोवे मार बिटिया के, तब इन ढोवाई। हाँ, त तहूँ से धोवा, खाली तू से हगबू, हम धोब का? हम धोब का? इतना दिन हम सबे नाई आए रहे, तू धोवत नाई रहू? हाँ, तब धोवत रहे। अब भाड़ा तू आऊ, तू धोवा। अच्छा, अब आई गई है त रगड़ करी। हाँ। रुका, मलकिन से तोहे हटवाइत है। हमें ना हटवाबू, मलकिन से तोहे क्या, तोहे हटवाओ छिनार, देखी कैसे हटवावत है। हाँ। हटवाओ, देखी तोर बाप आई है तबो ना हटब हम ये। अच्छा, बोलाई मलकिन के। हाँ, बोलाल का करी मलकिन? हे मलकिन, बोलावत ही, निकालत ही ना, चली जाबू यहाँ से। हाँ, नीचे मलकिन रहत ही ना, जब देखा तब ऊपर बोलाई लेही, "मलकिन आवे, आवे, आवे।" हाँ। काहे ना बोलाई लेई? काहे ना बोलाई लेई? हे देखा छोटका, तू देहे रहू मुर्गा, हम मांगे ना आई रे। हाँ, तबे बहन बहन के मांग लू, खाई लू। मांग लिहू। अब तू सबे कैसन कटकट कटकट लगाए हो, चिल्लात हो इतना दुआरे तक आवाज जाता। अरे मलकिन, हे ही चिल्लाता टाई। पूरा इतना रात भर मुर्गा मुर्गी बनाइन, हड्डी फड्डी डाल दिन डस्टबिन में, डालिन नाई। कबाड़ वाला रोज आए, गाड़ी बोलत है, गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल, गइन ओका दिहिन नाई, पूरा कुकुर छितराए दिहेस, त का हम ओका अपने घर में धइले? ए मलकिन सुना, अपने दुआरे से हमरे दुआरे कचड़ा लिया के धइ दिन, देखा या कचड़ा कुल छितराए दिन, हम इतना मेहनत से बटोरे साफ सुथरा करे, ये छितराए देता है, नहीं तक तबे रूम दूने निकाल दे। अच्छा, निकाल दही, मलकिन निकाल दही का? नहीं। तोहन मलकिन भाई हऊ। अच्छा, चुप रह जा तू से। जब से तू आए हो ना, तोहार गाला बहुत चलत है। हम देखत है करर करर करके जब से ना, और आवाज रहा, सुनात रहा, 6 महीने से बाऊ। हम ओकर देखत रहे एकदम साफ सफाई से अच्छे से रहत रहे। कौन तोरी तर छितरावत नाहीं रे, बर्तन अबे खाए धरो, माजे नाहीं है अबे। अरे वो अपन माजे चाहे जिन माजे, ते अपने जिम्मेदार है, हम जानत है। हमसे कहीं खाना बने के दई दू, हम कहे छोला भात बने है, खाए लीन, काहे नाहीं माजू, खाए के धई दू हाथी ये शरीर लइके। और खियावा? कहीं बिटिया कह दे हमार माज दे, धोई दे, ये इनकर बिटिया, इनकर बिटिया चोट्टी न है, हमार सामान चोराई के लइ गे रे घरे में। तोरे माई झुलनी चोराई लेस का हमार बिटिया? हाँ, पर्स चोराई, सैंडल चोराई ले, सब का। चुप। इतना कर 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 करके दिमाग खराब कर दे हैं। एक काम करा, रूम खाली कर दे तू। हाँ। हम खाली करब तब जब एउ करी। काहे को करी? हाँ। हम ही रहब मलकिन हो। ऊ ही रहे, तू जा। देखा भाभी, हम पद बतियात ही, हम आए हैं। अब जैसे ही आज ही आए, आज ही चली हम संडास साफ करी। अबे काले दुपहरे आए हैं ना, आज ही तुरंते हमार ड्यूटी लगा दी ना, अब ये ना धोई सकती। मलकिन, हम देखा रहे सबेरे धोए, अब एनकर पारी हो, ए धोई कि नाहीं? अबे दुइये दिन आए भवा, पारी कैसन? 8 दिन होइ जात आए, तब तू कहे होतू। उहे तो हमहू कहत ही। हाँ, तू गलत हो तो गलत हो, लेकिन तू जब से आई हो तोहार जबान बहुत चलत है। हाँ। तोहार लड़के हुरुंड मचा रहत है, न सोवे दे, न जागे दे हमें, और न तो 6 महीने से रही रूम में बंद कइके अकेले रहत रहे, जनात ना रहा कि बा कि ना केउ। एकरे भगवान देहे नाहीं हन त का जनाए? हाँ, तोहरे भगवान 25 ठे देन तबई छोड़ के आई। हाँ, बिटिया। काले हम आए, आज हमार संडास साफ करे को सरी लगाई दिहिन, और 17 दाई इनकर भतार जात आटई, हर 2-2 मिनट पे। हाँ, तो हमार भतार जात, हम साफ करी थे। तो जा करे। हाँ, तोहार पारी अब तू साफ कर, हम ना साफ करब। काहे तू हग के छितराई देबू, हम जब साफ करे क्या? अबे एको दाई गए नाई, चली साफ करी, मलकिन बुरा ना लागे। एनकर बिटिया दुई दाई गई है। अच्छा, तू देखे रहू, जब जात ह तू बाल्टी ले ले दौड़त हू। नहीं, सझोक देखित नहीं क्या? दिन भर जई हगई। निचपना वाला बात है, तू से करत जात हू। इतना दिन रही उ कभौ ना ई कुल बात करे सा। तू जब से आई हो ना, तब से इहे बात होत, ये बात होत हमेशा। हमरे सामने ई कुल बात जिन करत जावा करा। ये कैसे बोलत हिन, उ ना देखत हू? तू जब से आई हो, तब से उ गलवा चलेला। नहीं तो ओकर बोली तक ना सुना। नहीं, ये तो गूंग अहिन। हाँ। देखत नहीं हो, तोरो बिरो कहीं ना आवत है। आए मलकिन ऐसी आपन स्थिति बताई दे है कि देवरान जेठानी पटत ना है। उठू के दिहिन कहत हैं, तोर देवरानिये जेठानिये तोका लात मार खेदे हैं, तबे भाड़ा छुछुआत है। हाँ, तो ऐसे करे होबू, तो ऐसे कहत होए। तो और का ना, धक्का मार के नहीं निकाल दीन। हाँ। गए रहिन देखई। ऐसे गाला रात के रखे नहीं। बतावत रहिन, हम कहे बतावत रहिन अपने आप, हम कहे बतावे दे। अच्छा, तू जा घरे में अपने रह। बतावत रहिन तो उठू के देबू, ना, ना, उठू के दीन। काहे के चापे? संडास तो हम ना साफ करब, तो हन करबू। साफ करही तहार बाप। इतनी छन छन ही है ने देखा। तोहे पहले समझाई दे रहे, कायदे से इतना चीज करे के बर हाय कोई रहू ना जाओ। अच्छा, ई बताओ मलकिन, तू कहत हऊ बड़ी सीधी है, दरवाजा बंद कइके रहे, पता ना चले। आए रहे तबे तू कहू कि एक मिली बा पातर का, उ कितना बाजत है, लड़त बोले रहू कि नाई? त बोले रहू त एकर मतलब है पहले से लड़त रहन तब तू बोले रहू। त अभी जिन कहा कि हम लड़ित है। हमसे सबसे ना लड़त रहे, वो अपने घरे में लड़त रहे, अपने सास ससुर से। हाँ, त इकर करही बात तब ना लड़त, तब भतरा गाड़ी। तू भतार गाड़ी होई जा। ढेर गरी वहाँ चुगलुकी पर मरबो करबै। देखा तू, देखा, देखा कैसे बोलत हैं, देखा अब, देखा मलकिन। मुहना बंद कर ले ना। आ तोहार बंद होत का? बोले ना क्यों? हमरे बिल्डिंग में रहे के होई ना, त अच्छे से रहत जा, जबान बंद करके। और नहीं तो रोज कर कर करे के होई, त अपन अपन रास्ता नापा भाई, दूसर रूम देख ले। चला अच्छा ठीक बा मलकिन, हम कायदे से रहबे, झगड़ा ना करब, हम अपने में रहबे, अपने में रही। ए मलकिन हो, कई संडास साफ कर दही, आज एनकर पारी होई बस, हम नहीं चाहित। अब वही करत जा, करावत जा, निपटत जा अपन। ए मलकिन, दूध बनवाई दे तू ने। हाँ? दूध बनवाई दे। कैसन दूध बनवाई दे? तोहरे कहे से 10-20 हजार डिपॉजिट बनवाई दे। तोहरे सब बिना हम संडास अलग अलग बनवाई देबे का? जय रूम में तय जने का अलग अलग। चला ठीक बा तब। जा। रहे कोई कायदे से रहा ना, तो खाली कह दे, कतौ मिलत हो तो बढ़िया रूम तो। ई त इहे चाहत ना भतार गाड़ी ले ले जुड़ाई गए रे, तोर करेजवा फाट गए ले जुड़ाने, सब खइयवा ले भतार काटी। हाँ, जुड़ाई गए। अब तो जुड़ाबे करबे ना, फैल के रहू अकेले। हाँ, तहार ऐसे सहुरवा ही बा, करतबो ही तार हाँ। नाई ने ना। करतबो नाई ने, देखू ना, तोह निकलवाई के रहे त हमरा नाम चंपा नाई। हाँ, जा पहले अपन रास्ता तू देख, निकलवाऊ काहे बाद में। तोहरे रास्ता पाई है का? लिखाए नाई है, ओबे मलकिन का है। हाँ, मलकिन का है। जा अपन दूसर रास्ता देख ला, मेरे लगे जी नहीं आऊ अब, खाना वाना ना बनाऊ तार। के पतुआन में बनई खाई ना लेब का? तबे चूल्हा डेरात हूँ का भीतर से बोलत हूँ? डेराबू थइये, डेरात होबू ना, कामे पटक ना दे। चुप होई गइन। ये चाहत ही हइन कि हम यहीं से हटी जाई ना, हर हट फाने हइन है कि जौने ऐसे रोज कचर कचर करी, अउ मलकिन इन्हें निकाल दे, हमहिन अकेले फैली। जब सम आई है, पानी ओनी कम होइ जात है ना, इनका बह परे बिना, टंकी त आधा हमरे खाली होइ जात है। 15 लड़कियां हन नहात नहात, त इन्हें दिक्कत हो त सोचत हइन हम निकली, घंटा हम निकलब, तोहन न निकाल दे तब देखू। मलकिन हमें ना निकरी, समझू, हम मलकिन की जानित है। हाँ, तू मलकिन भतारे के राखे होबू। तू राखे होबू, बावन भतार।